देखा महारानी का कैसे बर्तन पटकी रही, चाहे टूटे चाहे फूटे। देखो जाके का तमाशा फैलाए है। कहे री, बर्तन काहे फोरे परी है? जब मनई के साथे धोखा हुई तो बर्तने फोरी अउ का करी? कौन धोखा भा है तोरे साथे? जब मो बाबूजी बियाह करे आए रहे तो तुम पंचे कहो, "मोर लड़िका ये है, मोर लड़िका वो है, मोर लड़िका ये करत है, मोर लड़िका कलेक्टर है।" ये ना बतावत हो कि घर ही में परा रहत है पसरा, कुछ नहीं करत है काम धाम। हाँ तो धोखेबाज के साथे धोखा होत है। मैं का धोखा दीन हूँ? तोर बाप कहत ता, "मो बिटिया बहुत सीधी है, एकदम गऊ, चाहे जौन कहिया, कबहूँ जुबान न लौटारी।" या न बतावत है इसकी चार हाथ जुबान लंबी है, पटर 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 चलावत ही। और कहत ता, "मोर बिटिया सर्व गुण संपन्न है।" या न कहत है इसके कौनो गुणे नहीं है ओमा। छिपकली।